अरे दुलहिन, दवाइया लइ आवा हो। हम दवाइया से हरदम परेशान है, दवाइया ना मिलत है। का चिल्लात हो? होला ला दवाइया, पी ले। हम जात इतना खलियरे ना है, तहार दवाइया लेके हरदम पहुँची रहा, संझू ना है, पी ले अपन दवाई सवाई। अरे बिटिया, इहे करत जाबो, कौन हम पी, कौन खाई, फरियातो तो नाई में, का बताई है। ओहो, ई तो खेतवा में छीटे वाला दवाइया रहा, उहो का आई है? ई देखी, अरे, कैसे पी हम, बता। ये दवाइये से ठीक बा, चला पी लेते हैं, हमार पेट ठीक हो जाए। अच्छा, गैसियो था बाबा, हमार वो ठीक हो जाए। तो मीठ लागत बाटे, एक ढक्कन और पी ले। अब ठीक हो गया, अब तो देते हैं। इहो पी ले, खाई ले का? मुड़वा हमार घुमावत है। अरे दुलहिन, कौन दवाई देहू हो? अरे हमरे का होत है? हाँ, हम कौन दवाइया पियो बा? अरे तो घुमावत है। ज्यादा पी लू का? अरे, ये दवाइया पिए तो है। लागत भैंसहिया तू दवाई पी, दवाई आई। ये पी तो। अरे, वो छोटकी देख गई है। अरे, वो पढ़ू नाहीं पाइन, का लिखब, का ना लिखब बा। भैंस खुदे सोझे छपी बा, देखत हउआ। ई दवाई अरे, हमरे घुमराए जात बाटे, का बताई हम। ई दवाई तो है नुकसान कई है सब। ए ले, एका पिए हो तू, या तहार दवाई है बा। अरे, हम तो का सोचे, खेतवा में के दवाइया जो छिटात है, ई भैंसी दवाई हो, ई तोहे नुकसान कइ दिहे बा। अब का करू, अब पी दिलहू हो, दू ढक्कन खुशी में हींच लइ गया, मैं सही होता। अब हम उलझ जात है। अब एकर अरे, एको बेटवा ना आए, मार देखा था, का नी कौन दवाई हम देख गए, मुड़वा चढ़ा गया। अरे मोरे राम हो, बड़ा तेज सरवा का छुट्टी होई गई। अरे माई, हे माई। का बेटवा? अरे माई, हे माई। अरे बेटवा। अरे का भरे माई? अरे उल्टा सीधा दवाई पी लेन भैया, है भैंसी दवाई पिए हैं। अरे भैया। देखा था बा? चक्कर आवा। और इतने खुशी में पी लेन, हमें खूब आराम है। अरे दो शीशी ढक्कन में ली। अरे इनमें तो इतना कैल्शियम है भैंसी के। अरे दुल्हनिया इधर देख गई हमें। फरियाद मार का तू ढक्कन पी लम जात है। उनका आज कटवाई के रख, कौन रही, उ रही का? अरे हाँ, छोटकी अब रही बताओ है। ना कि ये दवाई पिए बा, उल्टा सीधा देख चले गई ना, कुछ बताओ ना कि। अरे ऐसे मारी डलही तुम्हें। कहाँ बात सुनत ही रे? ए ज्योतिया। का हवै? हियाँ आओ पहले तई। का हवै बतावा? का चिल्लात है ना तई? ते हमरे माई के मारे चाहत है का रे? तोरे माई दवाई पे है, मरबो करब का? अरे तो चुप रहू। ई माई मा भैंस आए? अब भैंसी देखत हो। अरे हम देहे ना, हम कहीं रख दे, हमके बूढ़ा पी लू जौन पिए खोए। अरे तेकरे हाथ गोड़ पर डोलत की चली आए। हम ना लिए रखे ओखे। अरे भैया नहीं लई आई ने, कहाँ ला पी चारा लगा है इनके फरियाता है। अरे ऐसे जहरो दवाई रे तलो का ला पी ला। अरे तुम्हें बताई दे वो हे माई, तोके घबराहट नहीं होता है? अरे बाबा, चार की आँख लगा इनके खुद के नहीं फरियाता। हम ई दवाई ना दे। अब हाँ, हम फरिवाओ तो है नहीं किसे। ई दवाई हम ना दे। नहीं उड़ के चली आए, कीड़ी है घबराता है। हे दुल्हन, तोहे तो रखो क्या दवाई? का बोलू है? कुछ नहीं कहे हैं। तबे दवाई अगर माई के कुछ भवा ना, तो ओका बिने खने तोपब, ये जान लो। बिना खने कैसे तोपबा? कहा तही चुप रहा, मूड गरम बा हमार। तोरे माई के मगज में बियाई गई है। तुहे मारी डलबू, जहर दई देबू। हे माई। का बेटवा? राहत होता है? ना होता। हल्का आराम बा। जो पानी, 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 पानी। हम ना लियाऊ। कहा तही चली जाऊ। कई तार बाबू जाए लिया दे, हम ना। कहा तही चली जाऊ। हम ना जाबे। दवाई उल्टा सीधा पिया दू, पानी दवाई पिया के माई के मारे जातू ना जाबू। जा थे लिए तो चल लाजी। जो जल्दी, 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 जल्दी लियो, जल्दी, जल्दी। हे माई, रुक, पानी मंगावत है। अब भाई थोड़ा आराम हो जाए, पानी आए थे। कहो राम को। एका पिया भैया, एका पिया। इनके ये सुनाई आँखी फरियात है कि कैल्शियम लियाई दे देत हैं। इहो दवाई भैंस को समझ ले हैं। पी ले, एका पिया दे। ले माई, पियो, पियो। हाँ, पी ले माई। राहत होत है? चलिए, राम कोप दे जाए तोहई। अरे माई, ले, ले, ले। अरे भाई, ले, ले। खाए रे भैया। अरे, ये ओथा का है, ओथा का। ये ओथा ना होए। बस, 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 बस। गन्हात ही हो दवाई। गन्हात ना, तू मरबू ना, तो हम डॉक्टरियो न ले चलब। कहाँ ले जाबे का, अपने माई दवा कुल पैसा खत्म कर ए माई, तो आराम होता रे। हाँ बेटवा। अब चुप रहो तई, चुप रहा, एकदम बोलू मत। भौजी, आज से दवाई तू देबू। ठीक बाटे। ठीक बा, ये ना देही। दे भौजी, देखित कई दिना देथिन ना। नाही, चाहे जे दे दवाई बताई देवा करा ना, एका पिए के बा, ओका पिए के बा, उल्टा सीधा पी ली निनवा। हम ठीका लेके कर बैठी है क्या? अरे तो नाई पढ़े लिखे हैं, तुम्हें बतावे चाहत रहा। हम ना बताई बताई पाउब, ना दे, ना दे बाजू बाजू। कैसे ना देबू तू? ना दे। ना देबू तो जहर ना हो खिया देबू। हम ना दे। हाँ, फिर महतारी बाप नहीं। माइक लेके ना हम जाते हैं। माइक लेके तो रहबे करा, तोहे लेके रहब। चल जाई तो हमें दे दवाई बस। जा बेटवा। कल मुहिन से बियाह करवाई माई तो हूँ। कहत रहे पूर्व बियाह मत कर, पूर्वहियन कुल खराबई होत ही। अरे बेटवा, हम ना जात है, जाए दे। हाँ। सुंदर यही मेहरारू है ने। सुंदर है ये, बाकी जाए दे, साथ रह बेटवा। आराम होत माई? हाँ, आराम होत। आराम होत ना? हाँ। अब दवाई हमसे तई मांग कर, यहाँ से मत मांग, ठीक बा? हाँ, सही कर बेटवा, तई मांग। हाँ, ठीक बा। भौजी, दवाई अंदर रखा। ई कैल्शियम है का, भैंसी के सरियारे में धइया, भैंसी का है। हाँ, चल। हाँ। आइ न होइत मौके से माई, तोहई बहुत दिक्कत रहा है। अरे बेटवा, हम मर जाए, जिए पाए ना करी थे। मारे चली हैं। अच्छा, जा बेटवा, खा। हाँ, जात ही हम पानी, अब वहीं छुट्टी भई है, तू पढ़ के लौटे, हम कहे, अरे माई हमार कैसन कहाँ रहता है? लेट माई, आराम कर, अरे लेट। बहुत अच्छा किए बेटवा, आई गए ना, तो हम टाइम मार हाँ, लेट जा, लेट जा। हाँ, हम लेट जाते हैं, लेट जा। जा। ठीक, जात ही माई। हाँ, जा खाना खाए के बेटवा। ठीक है भौजी, खाना निकाला हो, एकरे हाथ के तो हम खाई ना। का तबीयत खराब का? अरे बेटवा, कुछ पूछा जिन। छोटकी पतोहिए से मांगे दवाई, हमार पेट पिरात रहा। छोटकी पतोहिए दवाई मांगे हैं, बेटवा लियाए तीन चार शीशी धई दिहे से, और धई के चली गई। अब चली गए, हमें जौन समझ में आती है। फरियाबो कम करत है। अरे चश्मा दू ठे लगाई बेटवा, तो नाई फरियात बा। हम दवाई पी ली। उन्हें कहे थे कि हाथे से खुद निकाल के पियावा करा माई, पढ़े लिखे नाई पे, उल्टा सीधा हुई है दवाई तब। अरे खे हरिये रही भैया, उहे दवाइया पी ली। कैसे तब आराम भा? दू ढक्कन। अरे तब से छोटका बेटा उहे पहुँच गया। चला बेचारा, वो तो बहुत माना। अरे पहुँच गया बेचारा, भगवान हमार बन के आ गिरा था। अच्छा, अच्छा। तब आन मोर भैया पानन पियान है, तब जब थोड़ा आराम भा है। ना तो ओके छोटकी समझे चाहे नहीं बात। अरे अब हम इहे सोई पढ़ी लिखी बा, ओकरे बुद्धि काहे ना हो? अब बतावा, वहाँ गबड़ा जाते, कुछ हो जाते, बतावा, भगवान ऐसे न करे। छोटका ना आवे, दिक्कत हो जाता वहाँ। अरे, हमार छोटका बेटवा आए न गो, तो हमें बहुते दिक्कत रहा बेटवा। अब तू तो वही की आया है। अरे, हम सुने, हम स्कूल लगा पहुँचा रहे, एक दिन बता तो हमारे बहुते बीमार हैं। उधर है। तब वो सुने भागत भागत आए तब हम। अरे, अच्छा किहे बेटवा, आई छोटका बेटवा ना हो, तम सही, अब मर गई वही बेटवा। अरे, ऐसे जिन बोलो, मैं ऐसे जिन बोलो। आराम करा, अच्छा, आराम करा, हम बहुत तैयार हो जाई। हाँ, जा, जा, हम आराम कर सही है। आराम करा। हाँ, जा। हाँ। गोड़ ओड़ दबावत नाहीं, दबा लेवा का माई। ठीक बा? अरे वो बेटा, वो दबावत है। नहीं, ना, हम लाइन लगवाई दे, जब से तू गर्मी परेशान हो, तू का बताई? आ, सुनत है? करो मेरा उतर ना है। हाँ, बोला। आवा, ला बैठ के, माई सेवा करा करा। हम ना रहे, तुम कह के बैठे, बैठे नहीं। माई डोलावा, हम जाई तनी कुछ सामान ले ले, जाई स्कूल अबे में। गया ना का? कहाँ जाई? फोने जाते रहे, स्कूलो पहुँचे रहे, तब तक पता चला कि माई बीमार बाटे, ऐसी सी बात होत बाटे। जा। हाँ, सेवा करा के रखो।